स्वामी, वो हमें तो ले लिया, बच्चा हमका बहुत अच्छा लागत है। ले लिया है, बच्चा चाही? हाँ। तो का अबहिन हम लइके आवत ही। अबहिन धनुष बनाए ही, जात ही लइके आओ। हाँ, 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 एकदम ठीक। लक्ष्मण, लक्ष्मण, लक्ष्मण। लागत है स्वामी कुछ होइगा का? लक्ष्मण। हाँ गुरुजी, का बा? स्वामी कुछ होइगा। का बाटे? वहाँ बुलाओ। चला नहीं गया तब। वैसे बोली का करे गा रहे हैं? गा रहे हैं, गा रहे। हमें लगा चाप वाप दिस का लेगा। हम लक्ष्मण लेखा खींचत है, एके बाहर ना निकलवा है। ठीक है। ये क्या है? हम जाता ही। चली, सीता का आज हरण कैली, राम लक्ष्मण तो चला गए, ऐसे अच्छा मौका ना मिले। भिखमंगा बन जाई का? रुका। श्याम देवी। बच्चा। ना गलती का। करा, करा, करा। लो बच्चा, कुछ मुझे दे दो प्रसाद वरसाद। तू रोज पहुँचे रहत हूँ। अच्छा रुका, लावत है। जाओ लेके आओ बच्चा, मैं इंतजार करता हूँ। सीता चली गई, लो जाई पकड़ ले। बाहर आओ बच्चा, बाहर। नहीं, हम ना हो, ना देवा के हम बहरे ना जाओ। मूर्ख स्त्री, तू एक साधु का अपमान करती हा। हम तुका एक सराप देत ही, तोहार राम लक्ष्मण जौन गा है ना, जिंदा वापस ना आई है। अरे बाबा, ऐसा न करे, आवत है। आओ, बाहर आओ। लो। लक्ष्मण! सीता, तुम्हरे चंगुल में आए गो। हम रावण ही, अब तुका अपने लंका में लेके जाब। अरे, लक्ष्मण, भाई चला सीता के दिखाई था, पकड़ पाए यहाँ पे भाग गवा आज। सीता, निकरा बाहर, ली गावा भाग गवा, पकड़ ही नहीं पाए। हाँ? सीता कहाँ गई? या है, रेखा खींच के गए, लेकिन ऐसे बाहर ना निकलो। रेखा खींच के गए तू? हाँ। अरे सीता के लेके आओ जहाँ से मन कहा है। तू का लखाई हम करे। के जाने ही रेखा खींच, हम तो कर रहे हैं। जा लेके आओ। हमें लगा ड्रोन वाला चोर ने उठा लेगा वो। चला ले। चला, उधर ही है, देखे मिला थी। चला। चलो। सीते, भौजी, सीते, भौजी, सीते। ये हम उसे घुड़ा वाला हम देखी तो। सही मा? सही, चला। वो मैं टट्टी करी। देख लिया करा तो जावा करा। यकीन नहीं हम तो चला। आशा में आ गए कि मिल गई सीता। जा लक्ष्मण, कचरौटा पर रहा है मेरे सीता के। नहीं के मतलब जानते हैं? एके मतलब कहीं मारता है? ई का, सीआईडी ज्यादा देखा था। सीआईडी कम देखा करा। सीआईडी देखबा त वही हरबा। अच्छा। हाँ, चला आगे। तो सीआईडी देखो, हाँ। मेहरारू हेरो। भैया, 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 रुका। का बा? एक ठे में लगी आइडिया आ गया। कौन आइडिया आ गया? भौजी से कह दिया अपन व्हाट्सएप ग्रुप खोले, हम यहीं से लोकेशन पता कि लेकर आए। हाँ यार, लगाओ तू, लगाओ, हम मोबाइल भुला गए घरा। स्विच ऑफ है मोबाइल। हाँ यार। एमा स्विच ऑफ बताओ ता, चल देखिए यार। Oh no! काले ने कहा हमार सीता चली गई। अरे भैया, ये भौजी मोबाइल लिया। हाँ, उठा, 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 उठा। तब स्विच ऑफ है, बताओ हाँ तो भाई। ये स्विच ऑफ ही है, खोला ला के, स्विच ऑफ खोला। हमें लागत है एक एक चीज गिराए यहाँ कि हाँ। कहीं आवा जाए। हाँ। चला देखी आगे। आओ हो लक्ष्मण। राम, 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 राम। राम, आओ, अपने भाई को बचाओ, राम। लक्ष्मण? हाँ भैया। लागत आ केहू बोलावत है का बहरिया? चलो, देखी जाए। राम, राम, राम। या भौजी धोतिया लेके आओ, आई तो या जौन पहने रही भौजी। अरे ना भैया। मारा का पहले। के है तू? पूरा बड़ा सार मार के इनका भाग गा। ई का कहाँ पाया हा? उनका छोरत रहिन है। छोरत रहा हा? हाँ। के लइके गा हा सीता का? रवणवा सार। बचा ना पाया हा तू? अरे पकड़ा था, हमका मार के सार उलट के भाग गा सार। कौने कइती गा हा? वही वरिया गा हा। वरिया? अरे। चला लक्ष्मण देखी। चला। का भैया? नदी है यार। हे माते, हमको रास्ता दीजिए, अपने मेहरारू बचाने जाना है। तैर के हम बूड़ जाब यार, हमका। अरे हमका तैरे आवत ना। रुका, अब इनके घमंड हम तूरत है। रास्ता देबू कि मारी? रुको, मैं हट रही हूँ। ये बताओ, तीर किधर अब जाए? एक दाँव हम तीर चढ़ा ली थे, दोबारा छोड़ के मानी। अच्छा। राक्षसों की तरफ चला दो। ठीक है। अब हल जा लक्ष्मण, उड़बा ना। ए, रुको, रुको, रुको। हमें लागत और हमारा ड्रोन वाले चोर से मिला है, इतना भौजी को पा लिया। चुप साले, चुप, चुप। का भा? ड्रोन वाले चोर के नाम ना लिया। ठीक है, चलो। भाई, गुहार लगाए हैं, ले जाए, बंद कर दिए, सीता खेर अब के तुम्हें छड़ाऊ। चलो। चुप रहा। भैया, तिझाई वाली मतलब चला ही रील उल बनावा जाए, डाला जाए बस। हाँ यार, चला रील उल बना के डाली, चला। इंस्टाग्राम पर फेमस वेमस हो जाए, किंचा सभी फेमस होता है। हाँ। सीता वाला मोबाइलिया मिला है जो नहीं चक्कर में। लखवा जानते रहे भैया के? अरे यार, जब लखवा न जानत है। चलो। नमस्कार दोस्तों, मैं श्री राम। अच्छा। ये हमारा लक्ष्मण। ठीक है। हमारी मेहरारू को रावण उठा ले गया है। समझ गया। अगर आप लोग कहीं पर देखें तो हम अपना नंबर डाल देंगे, उसी नंबर पे कॉल कर लेना और बता देना। भैया, फोटो डाल दिया, फोटो, फोटो डाल दिया। हाँ, तो गाइस, अभी फोटो भी इस पे डाल देंगे स्क्रीन पे, जहाँ कहीं भी देखिएगा, फोन जरूर कर देना यार। ठीक, बाय। चला, मिल जाएंगे। चलो।